ए बुढ़ऊ, निकरा, नाली बांध के हुआँ चूल्हा में घुस गए बाटू, हैं? निकल साले बाहर। निकाल के बुढ़वा के गोड़ हाथ तोड़ के भूसा कइ दे। वो देखा दे, वो। मारा बैठे, अम्मी बैठे, निकल। जौन अटे इनका सबका, जौन ना चाही तौने जौन अटे करता है। का हमरे पास रुपये पैसा कौड़ी ना है ना, तो का जौन अटे राय न दिए का इनके सबके जौन अटे। सुना। दादा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बेटवा का हाल है? बढ़िया दादा, आपन बतावें। सब एकदम बढ़िया है बेटवा, ये जान ले कि अकच कइ दे हैं। उन्ने, हाँ। हाँ दादा, उन्ने हमहू कहत रहेन हैं। ये जान ले बेटवा, एक जने हमरे यहाँ, एक की पतोह बाटे, वो सब मारे यहाँ एकदम नाक कटा दे यहाँ। ये जान ले कि हमार मारता एकदम जिंदगी नाश कर दे। बेकार हाँ, हमहू कहत रहेन कि मतलब गड़बड़ हाँ। दरअसल बात यह है बेटवा कि हमरे एक जने यहाँ बढ़िया से खात हाँ, पियत हाँ, उनके सबके ना तो मेहरारू है, ना लड़किया, का कदर जाना है। हाँ, उनके सब पचत ना है देखा, देख के। हाँ, ऐसे बार बार कहत रहत हैं बेटवा कि ये तो नहीं होता है, सुन नहीं जात बेटवा, हम बोलित नहीं, कमजोर मनई, अब कहते एक जने यहाँ कतो थाना अदालत हम देखब कि हम जौन अटे घर चलाऊँ। वो सब आठ आठ भाई हैं। हाँ, ये जान ले कि जने यहाँ सब सारे चोर हैं। चोर तो है ही हैं, एकदम बेकार हैं। हाँ, ये जान ले कि एको दिन हम का बताई, कुछ कहत नहीं बनते ना, एको दिन फंसा दे। फंसा दे उनका, सही बताई तो। हाँ, कहती बेटवा। हाँ। तनी आओ, चली, तनी, उही तनी एक जगह काम रहा। चले? हाँ, बस। दरअसल बात बेटवा, तनी सतवा रहा, नहीं डेराई सारे मारे हो रहे ना। अरे, कैसे मारिए हम दादा, अब हाँ। ऐसे ही। आओ, चल। चल। इहे सोचत हाँ कि इनके घर में दू तीन जने हइये यहाँ, मार के ऐसे निकल लेबे, केहू बोलवइया हइये नहीं बाटे, ऐसन कैसे मार के चला जइहें, बतावा ले। का हम सब कुछ कह नहीं सकित का? गरीब सोच के सोचत हम मार के बहिया देबे इनका सब जने का हम। ई जान लिया सोनी बेटवा। अमेरिका सबका ये देख ले, ये देखा, ये नाली के पानी का तो इसे सबका रोके कैसे नाव करता है, ये देखा पूरा दीवाल हमार गिर जाती है बेटवा। ये जान लिया, इनका सबका हम राय न देब, महू तनी कमजोर है, नहीं तो इनका हम अरे, इनका सबको देख लीन जाए। हाँ। आपके सपोर्ट पे। एक जने पता नहीं कहाँ चला गया है, हम अकेले घरे है, बबुओ पता नहीं कहाँ चला गया है। इनका सबका घरे दुआरे रहा ही चाहिए, ऐसे ऐसे मनई बोलत हैं, बतावा ले। बाबू। हाँ। कहत ही? हाँ। कहत ही जौन पट्टीदरवा के यहाँ सब बगलिया के ना, हाँ, हाँ। बहुत उल्टा सीधा बोलत हैं, कहत हैं मारे कौन का। नाई दुल्हन डेरा जी, वैसे कैसे मरिए का बेटवा? कैसे मरिए? आप सबके सपोर्ट में हम ही। हाँ, बस उहे बात ही है। कहाँ गए भैया? पता नहीं कहाँ गए, उन्हों तो उहे टेंशन ही है, पता नहीं कहाँ घूमत रहत हिन वो। देखें, उनका घूमे न देवे करें ज्यादा, नहीं पता ना अकेले घेर के मार लें तो। कही थी तबो ना रुकबे नहीं करती तो का करी बाबू, बतावा। ठीक है दुल्हन। हाँ। अब 2 मिनट में आवत है, यही से बेटवा चली थी भैया, 2 मिनट में आवत है। ठीक है, जा। जानता है? हाँ। वो जौन पानी बहाता है, वही पानी के नाम लेके झगड़ा करता है, ठीक है, डेली डेली। अच्छा। तो ऐसा कुछ सिस्टम बनावा कि वे बाप पूत अगर जात रहें संझा उंझा के टाइम, अच्छा। तो धइके चढ़ के लतिया दिया, निपुर जाए दोनों जने। ऐसी बात यह है? हाँ, और पानी अपन जौन बहाता उधर से नाली के, तो वही के नाम बाप पूत दोनों जने उकरत हैं। और उनके गने घरे मेहरारू है, जौन जैन मेहरारू है, उल्टा सीधा गरियावे लागत है यार। अरे, सबका मारा, घर भरे के मारा। हाँ। हाँ, जौन पुलिस थाना है, सब देख ले, अपने जेबिया में धर के घूमी थे हम। नहीं, वो तो हबे, आओ के दिक्कत नहीं ना, पुलिस थाना की दिक्कत नहीं ना। हाँ। खाली दिक्कत ये है कि सबही साथवा रहित नहीं मौका पे इकट्ठा। आज संझा के इकट्ठा रहा, अगर कुछ बोलना, धइके मार दीन जाए, लतिया दीन जाए। देख लीन जाए। ठीक है ना? और ज्यादा गाली गलौज करन, बताया फिर। नहीं, बतावे के नहीं ना, सबही एक संझा के आज इकट्ठा रहा। अब अगर कुछ बोलें, तो एक शब्द में कुछ बोला ना, सीधा उठा के चढ़ी बैठा दोनों जने का। ठीक है। ठीक है ना? गाली गलौज बहुत सुन ले हम उनके। हाँ, गाली गलौज बहुत अब करत हैं, बर्दाश्त से बाहर होइगा है। हाँ, लेकिन अब बर्दाश्त ना हो पाए। ठीक है। तो ऐसा कुछ करा, चला व्यवस्थित कर ले लाठी डंडा आज। लाठी डंडा चला, सब कुछ देख लीन जाए। और पुलिस थाना जौन करिहैं, जनते हैं। पुलिस का करिहैं, बुढ़वा ठेल मनई का करिहैं। ये बात कहत ही, सब अपने जेब में बाटे, हियाँ से लेके नेता वेता सब अपने जेब में कौनो दिक्कत नहीं, जितना वहाँ नेता नगरी सब समझ में, अपने वहाँ पकड़ में रहत हैं। चला ठीक है, कहे के नहीं ना। कौनो डरे उ नहीं ना, इन्हन गरीबन का तो हम लाते के नीचे ऐसे चूंटी के नहीं मसल दी। और का? चला ठीक है, लाठी व्यवस्था कर लिया आज। और चला आज सहन का धइ के धोए दीन जाए। चला। बहुत होइगा, सुनत सुनत हमरो कान पाक गा बाटे। और वैसे फोन कर दे एसपी साहब का, अगर कोनो बात होए तो कर चला, उनका हम संभाल लेते, ठीक है? ठीक है, चला। हाँ, आओ, उनका धइ के तूर दीन जाए आज। ये सब जौन पिचाल करत है ना, इनका सबका एक्को पिचाल जान लागे ना, ये सब बहुत ज्यादा पिचाल करत हैं, उल्टा सीधा बोलत हैं। अब चला, हमहू देखत है, कुछ न कुछ तो दिमाग लगउबे करब। ढेर मनई यहाँ, तेके मतलब थोड़को बा कि जब जैसे मन में आए जौन बोलत रहिहैं। चलत ही, देखित ही, हमहू बतावत ही। फिर पानी खोल देहे आए हियाँ। चला, तनिका हम बतावत ही, पूरा मारत हैं, एकदम नरक करे यहाँ। रुका, चलत ही बताइत ही। फिर पानी खोल देहेन, पता नहीं कहाँ रहिन, इनका कुछ पता ही नहीं है। तो अरे सुनत अहा, अरे सुनत अहा कि नाहीं, अंदरवा अहा कि नाहीं, कतौ गए अहा? आवत है। कैसे रोकी बतावा? अरे कैसे रोकत ही ना आदमी, मुँहे से रोकतू और कैसे रोकतू? अरे काल ऐसे उल्टा सीधा बोलत रहेन, हम छत पे गेहूं फैलावत रहे ना, त मार उहीं उल्टा सीधा कहत रहेन, कहन कि इनके बापो का एनहू को छोड़ब ना। का वैसे कहत रहेन? और का? अरे तू डेरा जिन, ऐसे कैसे है मार दिहे, तोका ऐसे लागत है मार दिहे? अरे हमके तीने जने कौन भरोसा, उनके इतना मनई है बतावा ले। अरे चुप रहा, ऐसे ना मार दिहे जैसे सोचत अहा। और का कहत रहेन है? अरे बहुत कुछ कहत रहेन, हम ऐसे सुनित ही, चली जाइत ही डर के मारा घरे में, हम कही कहूँ कुछ करई ना। अच्छा ई बतावा, और का का कहत रहेन है? और हम कुछ सुने नहीं पाए है। अरे ऐसा जिन जा, एक काम करा। तू का कुल्हरी गड़ास एकदम ही मुहारे लायक एकदम तैयार करे रहू, रखे रहू, ठीक? ठीक है, हम रखे रहबे। हाँ, ऐसा कुछ होए ना पाए, ओकर चिंता जिन करा। इनकरा सबके हाथ है त का हमरे पास हाथ नाहीं बाटे? सही कहत हा, सब हम बटोर के ले आके यहीं धई देब मुहारे के लगे। हाँ, चला ठीक है। जाई फिर हम? हाँ, हाँ, जा, जा, हम आवत ही गौना। जा। कहो, हमरे पास मनई ना है, ते सब का करिहैं, हमका मारिहैं चढ़ के। चलत ही त बताइत ही हम। काकी, अरे सुनत अहा काकी? का बा रे? ओ काकी कहत ही, तई भैया हरे रोक ला, तई पनिया ना डाला करे ना, नरिया में इतना इतना पानी अड़ावत है, पूरा बहत है। पानी हुई जाए तो आज नहीं औकात जो ना हमें दुआरे आज धमकियावत है। धमकियावत ना है काकी, उ पनिया बंद कर ले तू। अब भाई मान ला तोहार होत जमीन तो का करतू, मतलब तोहरे बगल से नारी गए होत तो। पानी हुई जाए। अरे काकी, तू तो उनहू सबसे बढ़ के अहा, मतलब मना करे के बजाय इतना अच्छे से बोला है, ओकरे बादो। जब कह दे पानी हुई जाए तो हुई जाए पानी। काकी सुनत है, वो भैया रे मारे ओरे कहत रहेन, हमार मेहररुआ बतावत रही। अपने मेहरारू के पहले मुंह बंद करावा। का भा? जौन उल्टा सीधा गरियावत हमार। कहत रहेन, उनहू सब तो उल्टा सीधा बोलत हीन, कहत रही। जात है हम बोलाई फिन। अरे नाही, समझाए दूँ, पानी उनी ना अड़ावे ना ज्यादा। तो हाँ, जा फिन हटा यहाँ से। नारी सबेरे वहीं बगली है एकदम मुहारे के सामने, तो यही के मारा सोचत है कि ऐसा काम ना करें। ओका साफ कई डावा करा। हम साफ कई डाई नारी, तोहार साफ हम करी। ठीक है भैया, जब तोहार सबके काकी जबरदस्ती ना है, इहे है तो चलत ही फिर। जा, हियाँ जबरदस्ती ना आया करो, हियाँ आया बतावा, पानी उठ नारी गह जिंदगी भे। आज आया कहा था कि ओका नारी मून लिया। का हो काका? हाँ। सुनिन, पतोहिया ता गरियावत उल्टा सीधा रही। कतक गरियावत है? तुम्हें पता है, ता जिंदगी बीत गई ना, होई गई, पानी होई कहीं बहान हमार। देखा, हमरे सामने ज्यादा काका के बोला ना। सुना, तो हम तोरे बाप की इज्जत करी थे और तुम्हें कुछ बोलत ना है ना, तू बोला ना, हमार इनका मैटर है, हमें इनका तुझे समझे दिया। ये बतावा, अबे पनिया काका, का हमरे साथे यहाँ। अरे साथे, हम कहा था जितना कह दी सनी, चुप्पे रहा, हम तोरे बाप की इज्जत करते ही, नहीं तो भाई जौन कंटा हमारी बाहर हो जाता तू। देखा, अबे काका के साथे ता दुश्मनी है, हमरे साथे ना चले। नहीं तो हम तहार इज्जत करते ही, तोरे बाप की इज्जत करते ही, शांत रहा। काका, पानी सब दिन वही कहीं बहान है, ठीक है? वहाँ का रोके के प्रयास ना करा। चला ठीक है, ना भाई। और नहीं तो एक थूनी है, वो तूर दिए तार। अब पानी ऐसे वही जैसे पानी बात ना, वही कहीं बह जाबा तू। चला ठीक है भाई, जबरी बतला था, ठीक। इनका देख लीन जाए। हे छोटकऊ। का बा हो? सामान निकाल लिया, अब बुढ़ऊ वहीं रोब दिखावत रहे। ज्यादा रोब दिखावत हाँ, लेके आओ सामान, चला बताइए। ठीक है, आज बुढ़वा अब पानी सब दिन पानी रोके के चक्कर पर आवत है। आओ लेके आओ। चला तो बताइए इनका हम। अरे भैया रुका तो, ससुर पतोह के चला मारा भूसा कइ देबो एक टाइम। इनका सबका हम बताइत। ए सुनत क्या है? हाँ, का भा? तै हियाँ आवा तो। का भा? हम ही कहते ये सब तो कौनो तरीके से जान ला मनई ना तैयार है। कहत है आए पानी का करबे बहे। फरुआ ले ला, उठा के नारी सारी बांध डाल, और का करबे? एक काम करे, जा फरुआ लेके आवा, बान्हा बना, तू लेके आवा, बतावत है हम का करब। लेके आवा तो इनका हम बताई थी। आज पूरी नरिये गोड़ी जाओ, इनका लेके आवा फरुआ बताई। आवा चला। ले पकड़ा। आवा चली तो बताई थी, चला, आवा। चला। का ते बेटवा? हाँ, बांधा, जौन होई देखा जाए, बांधा। ये बिना बांधी बाबू? हाँ, बांधा। तुरंत है। बांधा, जौन इनका सबका जौन टंकी है ना, इनका सबका दिखा दी थे। हाँ, बांधा, एकदम पूरा साफ कर दे। हम सब बांध देते हैं। बस, चला। एक पानी ना आए, जान लें। बस, अब एक ही पानी अउबे न करे। ना आए। बस बांध दे ना। हाँ, बस। बांध बेटो, बांध, बांध दे ना। अब भाग जाओ, चला बाबू, तो इनका हम बताए। चला आवा तो। चला आवा, देखी तो। देखा, नारी बांधे। ई का कह दे नाली यहाँ? बांधे है ना? घर चला, आज घर पे चढ़ के मारा जाए इनके। मार के उलार दे हैं। भागा, जाओ ना, देखा जाए। हाँ, चला, आ जा। जा बाबू, जा, जल्दी चला, चला अंदर। बाबू, चला, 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 चला। बंद कर, बंद कर दरवाजा, बंद कर। ऐसा कुछ ना, ऐसा कुछ। बाबू, बंद कर। अंदर, अंदर वो नहीं। अच्छा बाबू, अंदर बंद कर, बंद कर तूने, बंद कर। चला देखी तो, इधर दरवाजा बंद कर ले यहाँ। ए! खोला दरवाजा। ए बुढ़वा, निकल बाहर, नाली बंद करके हुआँ बैठा अंदर। निकल यार, मार देवलिया छितरा जाए तहार। ओ बुढ़ौना, बुला बुढ़ौना का। ए बुढ़वा, निकर। ए बाबू। अरे, निकर बुढ़वा साले। निकर। नाली बांध के वहाँ घरे में घुस के बैठू। निकर। एक आज निकाल के हमार गोड़ तोड़ देगा। ए, नीचे ले, नीचे ले, नीचे ले। ए बुढ़ऊ, निकरा, नाली बांध के वहाँ चूल्हा में घुस गए बाटू, हैं? निकर साले बाहर। निकाल के बुढ़वा के गोड़ हाथ तोड़ के भूसा कइ दे। वो देखा दे, वो। मार दे, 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 दे। ए काका। प्रेम से। काका, माटिस काहे बांधे आप? बहरवा आवो, कचरा देवाल जोड़ा दी तान। आओ बहरवा। अरे उबे काका बहरवा। नाहीं उबे, तू सब कहत रहे तुम कहे की। अरे उबे तो। आवत जा, ए दुल्हन। आओ, हम देवाल जोड़ा दी तान, सब दिन के झगड़ो माता बंद होई। हाँ, उहे बतिया हम कहे कि देखा का मतलब है, हम तू इतना रच्ची से मजाक करत रहे ई बस। बताओ, नलिया काहे बांधे हा? हैं? नलिया काहे बांधे हा? अब चल। हैं? पहले बोल नाली काहे बांधे? भैया, हम तो ना बांधे, पता नहीं के नारी ओरी बांधे थे, हम ना बांधे। नहीं, दूसर केउ बांधी थे? भैया, हम ना बांधे, कहत तो ही। रुका, अच्छा, हम फरुआ खोल देते हैं। हाँ, जा, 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 लेके आओ फरुआ, जल्दी लेके आओ। हाँ, आवा, सबको अंदर आओ। आवा। हाँ। लेके आओ फरुआ। हम ये खोल देते, कौनो दिक्कत नहीं ना। हाँ, जा लेके आओ। हाँ, खोल देते, हमें कौनो बात नहीं ना। ए बाबू, चला। रुक जा, ए, ओ हरिये देखो फरुआ का। रुको, हरिये नहीं का? नहीं। जा ना बांधब, जा, जौन करे कइ ले, जा। ए?